दलिया डाल देई डाल, वरना बनवारी जात हैं हमरे मौसी घरे, जात हन उहे बच्ची ताई रिश्ता देखे, मौसी बताए बाटी। न तो ये कहिए कि चौलवा में कबो घुनो मिलत है तो कबो किया मिलत है। हाँ बहिनी, आजकल बहुत किया उआ पड़ गई, जैसे लागत चौलवा में अभी नइये दराई तबो। हाँ बहिनी, अबहीं नइये चौलवा दराए, पता नहीं कैसे छोट छोट ओम्मे किया पड़ गए हैं। और घुन तो पूछा जिन बहिनी, जैसे घुने पड़ा है, का बताई। अरे मोरे मैया, रे मैया, ई चंपवा कहाँ जात बाटे? अरे मोरे ददवा रे ददवा, बैगिया ओगिया लेके कहाँ जात है? पता हरी गाड़ो, अबहीं इनका नाक कटाए दिल ना भरा बाटे। अरे ओ ललकी, ललकी, ए दखिनैया, घुघुटैया रे, सुन, सुन, जल्दी से हियाँ आओ बहिनी, हियाँ दौड़ि आओ बहिनी। अरे बहिनी, दौड़ि आओ, दौड़ि आओ। का बा हमार जिज्जी, काहे इतना जोर जोर चिल्लात? आवत है जिज्जी, आवत है। गोड़वा मेहंदी लाग बा तोहरे घुघुटा हो, जौन 1 घंटा आवत है जिज्जी। का होई गे जिज्जी, बड़े जोर जोर चिल्लात या, और कैसे ई मुहा उहा बाए यहाँ? कौन बात होई के जौन चौंक गया जैसे लागत है? भतारी काटो, घरे में तू बाट्यू, हाल खबर तोहका होए के चाही कि काहे के चौंकत बा, घरे में के काव करत बा, काव करत यहाँ दोनों जनी, हैं? कुछ अता पता बा? का होई गे जिज्जी, बतउबू? अरे हमरे सब उहे कपड़वा ढेर के भय रहा, तो ई भाई कपड़वा छाट ले छाट, तो चली गए उहे नलकवा पे, तो उहे छाटत रहे, ई मारे सुन ना पाए है। भतारी काटो, चंपा बच्ची कहाँ बाटी? कहीं जात यहाँ है? कहाँ गई बा? कुछ अता पता बा? ए जिज्जी, वहीं अपने कमरवा में रही हैं। हमरे सब जब जात रहे कपड़ा धोए, तो बच्ची वहीं अपन कपड़ा उपड़ा समकियावत रही, समकियावत। तो हमरे सब चली गए हैं। बच्ची कपड़े ना समकियावत रही, बच्ची गई समकियाई के अपने सबका। चला जल्दी पकड़ा, ना हो जाए देर। घरे में रह रहे कुछ दिखतू ना तोरे सब। अपन ढीड़ा ना भरे आवत, खाए पिए घूमा टारा, घरे में का होत बा कुछ पता होता रहत है? अभी कल देखू है, इतना बड़ा बवाल भय है, तो उनका रखावे के ना रहा कि हाँ कहाँ जाती कहाँ आवत ही। कहे रहे ना कि उन पे निगरानी रखू, तो कोनो खबर उबर बा? कुछ जिम्मेदारी बा तोहरे सबका? हैं? बैग लेके गई कहीं जल्दी जल्दी, हम तो सोचे कहाँ जाती हैं। अरे मोरी दादा रे दादा, का किया जिज्जी? चंपा बच्ची भागी गई। अरे मोरी मैया रे मैया, अब्बई देखा, ई तो कुल जानला पूरे गउँवा में नकिया कट जाए मोरे जिज्जी। जल्दी चला, कौने ओरिया गई है मोरे जिज्जी, चला पकड़ा ना, अब्बे अम्मा आई है तो अपने तीनों जन के झुटिया देइहैं चार। अरे मोरे मैया रे मैया। का बात करती है जिज्जी? अरे जिज्जी, चला चला पकड़ के लेके आई, उनका भी बहुत दूर न गई है, वरना बड़कऊ आई है तो ये जान लिया कि काव करिए, तोका पता ही बाटे। उहे तो कहत हई, अम्मा कहाँ बाटी? अम्मा को बुलावा। जान देखा था उनके बिटिया कल कौन गुल खिला रही हो, आज तो फुर्र हो गई, फुर्र हो गई एकदम, जान लिया। हे देखा, अब देखा, पंकज अब हमका धोखा जिन दिहा, हाँ नाही तो हमार सात आठ बॉयफ्रेंड हमका धोखा दे दे बाटेन। तोहरे खातिर हम घर से भाग आए बाटी, भाग, हाँ नाही तो हम रह ना पाए तोरे बिना, ये जान लिया। तोहका हम दिल, मन, तन, धन सब से आपन पति मान रहे बाटी। अभी तू हमार लास्ट बॉयफ्रेंड हया, जौन कल बन्या रात में और आज दिन में भाग जात है, भाग। देखा ना हमका भौजी के मोह बा, ना अपने महतारी बाप का, सब जने पत्थर बाटेन। क्यों हमार फीलिंग ना समझतेन, क्यों हमका ना समझेन? एक तुहिन जान ले, हमका समझ लिया। अब तू हमका लई चला अपने सपनों के शहर में, हम हियाँ ना रहे चाहत है। अब जौन है जान ले, भतार काटी, क्यों ना समझे, पापा से ना देखा के देख ले तो कितनी बेइज्जती होई जिज्जी ना। देखे, देख रे मलुआ, फुआ जात है, फुफ्फा के साथे भाग जात है। अब तो बरतियो ना आई दुआरो, बुआ तो ऐसे भाग जात है। भले भाग जात है। बड़की अम्मा, बड़का अम्मा, बड़का बाबू, बाबू सब बुआ का परेशान करत रहन। कलिया दादी बुआ का परेशान करी, बुआ चली जात है, चली। ये आपन फुफ्फा हुए? हम तो जाने ये तो यही गउँवा में के हैं। जब दुकनिया पे सामान ले जाइत है तो वहीं दुकनिया पे तो बैठा रहत है, 2 रुपए के सामान 3 रुपए में देत है और ये फुफ्फा बन गए हम आपन। रोवा जिन ए हमार जान, हमार डार्लिंग, हमार जानेमन जाने जिगर, तू रोवा जिन। तहर दुख देख के यह जान ला हमार करेजवा पानी पानी होइए बा। हम यह जान ला कि हमरे मन कहत है कि जाई तोहरे अम्मा का तोहरे तीनों भौजी के पकड़ के झटवा उटवा देई उचार, लेकिन हम काव करी हमार जानेमन, हम एकदम मजबूर है, मजबूर तोहरे चक्कर में। का बताई, तू चला, तोहका अपने सपनों के शहर में ले चलब, रहे के होई अपने सब मुंबई में, आवे के ना होई कहियो लौट के। जानेमन जाने जिगर, अब तू आंसू जिन बहावा, ई आंसू जान ला तोहार कपड़वा कई दे गीला। तू रोवा जिन, हम तोका इतना प्यार करब, इतना सुख देबे ना कि भुलाए जाबू तू अपने माई का, तीनों भौजी का। तू चला हमरे साथे, हाँ नाही तो। सही कहत हया, तू हमका मुंबई लेके चलबे? ये देखा, यही बैगिया में दोनों भौजी के गहनवा लाए है, और जौन घुघुटाहो बाटे छोटका भौजी, उनके तो गहनवा मिला ना है, लेकिन दोनों भौजी के गहनवा लाई, मोटका भौजी के और ललका भौजी के, और माई के पैलवा जौन उहे मोट के रही, ओका उठाए लाई, और कुछ पैसा रहा, उ सब भी उठाए लाए बाटी। तू टेंशन न ले, चले क होए, हुआँ कुल किरावा खर्चा बाटे, तू कौनो काम ढूंढ लिहा और हमहू कौनो काम ढूंढ लेबे, आपन परिवार बसावे क होए। हम तो मुंबई चल के सबसे पहले अमिताभ बच्चन के घर देखब और शाहरुख खान के घर देखब, सलमान खान के घर देखब, कुल हमका तू देखौबे ना? हाँ, हाँ, जाने मन जाने जिगर, तोका सबके घर देखाइब हम। तू बस जितना कहे रहे उतना करे हा ना, कुल पैसवा वैसवा तो लाए हा ना, जितना कहे रहे, और कुल गहनो लाए हा, चला चल जाए। भगवती गाड़ू नहीं के, निमहुर काटू, तोहका अब्बे हम घुमवाई थे, लइके जवाई थे अपने नंदियऊ का। जवन तू इज्जत ले पे लुटा है ना, तोहका अब्बे रुका कटवाई थे हम। जाने मन जाने जिगर, तू हमरे साथे बहुत बड़ा धोखा किए बाटे। आई के ओकरे बाद अपने भौजी वौजी बुलाए लाए हा, हमका मार खियावे ताई, हैं? तू हमरे साथे धोखा किहू धोखा। अब्बे तुहू कलुआ नटऊ का ही मारब ना, तब्बे हो जाबा सही। अब्बे तोहका तो बाद में मारब, पहले इनके दोनों माई मामा का देख लेई, बनवारी के बुलवाई, ओकरे बाद इनका मिलवाई इनके जीजा से। इनके जीजा लइ जाते हैं सपनों के शहर में इनका। रही जा। नहीं, नहीं, हम कुछ ना करे, हम खुद चौंक गए, इनके सब कैसे जान गई कि अपने सब भाग के जात है। अरे राम रे, अगर ये सब अपने सबका पकड़ लेइहैं तो मरिहैं बहुत, जान लिया। भाग चला, भाग। अपने मन के होई गया तू भतारी काटो, हैं? तोहर भैया तोहरे ताई गए बाटेन मौसी के यहाँ रिश्ता देखे के, कोनो अच्छे घरे कइ दी अपने बहिनिया का, और ये हियाँ गुल खिलावत यहाँ तू, भाग के जात यहाँ तू, नाक कटावत यहाँ तू, हैं? चला तोहका बताई थे हम। ए भौजी, देखा जाए दा जाए हमरे सबका, हमरे प्यार के बीच में अड़ेरे ना डारा, बताइ देत हई, ठीक है कि ना? भतारी काटो, आवे ना तोहरे भैया का बता, झोंटवा पकड़ के नाव चुरवाई ना तो बताई हम। और इनका तो आज की हम कुल देबे निकाल, हाँ नाही तो। चल रे चल, पकड़ तो, इनके दोनों जने को पकड़ ले चल, बांध तो, आवे दा इनका, इनके दोनों के लतिवा दियो। देख ला बूढ़ा अपने बिटिया का, बहुत मुड़े चढ़ाए रहू ना, देखा देखा ही है।